अरे बप्पा रे बप्पा, आहि रे दादा, एतना मूंगफली फरा है। अरे अइसन मूंगफली तो हम जिंदगी में नाई देखे रहन। यही दखिनहिया भतार काटी खेते में अइसन मूंगफली फरत है। अगर हमरे सब बोए देइत है तो जरती परि जात है, सुलुग जात है, फरबे नहीं करत है। अइसे तो अबकिरो देखे रहन पूरा खेतवा उज्जर भरा हमार मूंगफली से, वैसे अबकिरो उज्जर भा है, बल्कि अबकी ओसे भी ज्यादा है दादा। भैया, तबकी तो हम चूक गए रहन, एकरे खेते में की एक्को मूंगफली नहीं चोराए पाए रहन। लेकिन अबकी चाहे जौन करम करे के पड़ी हम्मे, चोरा के लेके जाब। भैया, विश्वास नहीं पड़ी तोहरे लोग के, मूंगफली और हरियर धनिया, मरचा, लहसुन के चटनी और भात दे दे तो हम भर पेट खा ले, पेट फाटे नहीं डराब। एस मेरे खाई ले, उतना हमरे नीक लागत है। अरे हमार दिमगवा नाई काम करत है। अरे मोरे मैया, अरे बप्पा रे बप्पा। अरे बपई हो, लागत है आज हम बौराए जाबे। तबकिरो देखे रहन ऐसे पगलाई गए हन, आ तबकी से ज्यादा तो अबकी पूरा उजरौठी भा है, पूरा लथरा है धई के। अबकी तो लागत हम बेहोश होइ जाब देख के यहाँ। अरे मैया रे मोरे दादा, अरे बाप रे बाप, अरे बाप हो। अरे हे, के हो? हमरे मूंगफलिया खेतवा में के हो? अरे दादा रे दादा, अबकी लागत है दखिनहिया भतार काटी हमें पकड़ ली, पकड़ ली दादा, हमें अबकी पकड़ ली। अरे मोरे माई हो दादा, अब का करी हम, का करी दादा, अब का करी? अरे दादा, कहाँ लुकाई मोरे मैया? अरे बपई हो दादा, ई कहाँ लुकाई हम? अगर ई भतार काटी दखिनहिया देख ली, तो इहे कही बड़की जिज्जी हमार मूंगफलिया चोरावत हिन दादा। अरे बपई, हम कहाँ जाई? मारी हमें बदनाम कर ढारी खुकटारी। अरे दादा, ई चुपचाप मार के ही सूती रही। अगर ई भतार काटी देख ली हमें, तो एकदम उतन ढारी हमारी इज्जतिया उज्जतिया पूरा कचरा कर ढारी। आये मोरे मैया, यही रहिन अभी तक कहाँ चली गईन? के रहा दादा हमरे खेतवा में, यह तनी घड़ी में गायब होइ गईन, लुप्त होइ गईन, कहाँ चली गईन? अरे भैया, अभी हम ही दबानी रही तब्बे ठीक है, नहीं दखिनहिया जानी ना, तो मारे पूरा गौवा भरे हमार धज्जिया उड़ा दी, धज्जिया, पूरा बदनामी करा दी, बेइज्जत कर दी हम्मे। चलो भाग गईन बढ़िया किहिन, अब चली खाए वाली तुही लागे, चली धाने बंटवारा कराई। गई दादा गई, हम तो जानी आज हम्मे पकड़ ली, लेकिन आज हम्मे भगवाने बचाए है, राम दे बताई था। नाई तो ई भतार काटी आज हम्मे रंगे हाथे पकड़त दादा। आ, छी! अरे मोरे मैया रे बप्पा रे बप्पा, ई लगे भतार काटी छिकियो कायक रहा। इहे मना कहा था कि नकुनवा काट के बहाई दे। अरे के हो? हाय रे मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, तू हो भला भल नहीं ते। मारे हमार मूंगफलिया खेतवा एकदम नाश कइ दी, चौपट कइ दी तू। जा मोरी मैया, अरे तू मूंगफली चोरावत रहू बड़की जिज्जी, जा धस जाए चाहे तू है। कौन बड़की जिज्जी? कहाँ के बड़की जिज्जी? हम बड़की जिज्जी नाई होई रे, नाई है बड़की जिज्जी। पिपरा पर की बरम होई रे, बरम, बरम। अरे दादा, तू बरम हो तो तू हम मूंगफली चोरावे कौन जरूरत पड़ी है? तू मूंगफली खात हो का? दुष्ट नालायक औरत, मजाक करती हो हमारे को साथ। हम तुमको भस्म कर देगा, श्राप दे देगा। तू मर जाएगी रे, मर जाएगी, मर जाएगी, तुरंत मर जाएगी। हमारे को मूंगफली नहीं खाना है रे, नहीं खाना है। तेरा खेत बर्बाद करने आया है मैं। तेरा खेत बर्बाद कर देगा, सत्यानाश कर देगा। तेरा सारा खेत बर्बाद कर देगा रे, एकदम से बर्बाद कर देगा। अरे महाराज, ऐसन कौन गलती होई है दादा हमसे? तोर परदार, तोर, तोर, तोर परदार रे, तोर परदार। तोरे घर में करे है, करे है रे, करे है, काला धागा ते नागे, नागे है रे, नागे है। ते नागे है काला धागा, नागे है रे, नागे है। तोर सब कुछ सत्यानाश कर दे, सब कुछ। पहले खेत में शुरू करावे, पहले खेत फूकब, तब घर फूकब, फिर तोनन के फूकब। नाई छोड़ब रे, तोनन के नाई छोड़ब। अब हमनी नूर के चली का महाराज, नीचे काला धागा देखत चली। अब बताओ महाराज, काला धागा कहाँ दिखाई पड़ी हमें? हाँ तो नाई दिखाई पड़ी, तो ऐसे भुगतो, भुगतो, ऐसे भुगतो, भोगो। अभी इतनी नाई भुगबे, अभी ना और भुगबे, और बहुत ज्यादा भुगबे ते। अरे महाराज, हमसे बहुत बड़ा गलती हो गया महाराज, माफ कर दो, क्षमा कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती हो गया। बताओ कैसे शांत हो महाराज, कैसे शांत होबो? हमार रक्षा करो महाराज, हमरे लड़का बच्चन के रक्षा करो, हमरे आदमी के रक्षा करो, हमरे घर परिवार के रक्षा करो। हाँ, तो मैं मोटका के भेष में आई हूँ। गाँव का सबसे दबंग औरत है मोटकी। यही नाते वही के ऊपर आए हैं, ओकरे बहुत बल है, मारी सब कुछ तहस नहस कई के। एक काम कर, मूंगफली तोड़वा के ओकरे घरे भेजवा दे, उ खाई, ओकर जीव आनंद होई तो तनन के भला होई। एक दिन ना, रोज पहुँचावे पड़ी रे, रोज, रोज, रोज पहुँचावे पड़ी। अरे महाराज, पहुँचा देवा करब हो, पहुँचा देवा करब महाराज। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा। बड़की अम्मा नाई होई रे, तोर बड़की अम्मा नाई होई। पिपरा पर की बरम होई रे, बरम होई हम, बरम। बरम बाबा, हमारी बड़की अम्मा 10 रुपया रोज देत हईन हमें, तो तू 10 रुपया देवा करो हमें रोज। चुप दुष्ट बालक, चुप। एका रोक ले, रोक ले, नहीं तब एका तुरंत भस्म कर देब हम, भस्म। अरे महाराज, गलती होई है, हमसे गलती होई है, माफ कर दियो। का कहा तो जौन कहो तो हम करी। अपने लड़का से कही दे, रोज एक ढकिया मूंगफली पहुँचावे हमारे घरे। और वही एक दाई नाई, दोनों टाइम एक एक ढकिया रोज चाहे, रोज एक एक ढकिया संझा सुबेर चाहे। ठीक है महाराज, हम तुरंत पहुँचाई थे। ए बरम बाबा, हम गाना सुनाई तू है। तनके अंदर सिद्धू साहब आइ गए हैं। अरे नाहीं रे दहिजरा पूत नाहीं, सिद्धू साहब ना, अर्चना जी आइ गए हैं। तनन के हमरे हँसी पे मजाक होत रे, मजाक। अब्बा भसम करे, तनन के भसम, तुरंते भसम करे। काली साड़ी लाई दा बालम, कमर में छिप जा, काली साड़ी लाई दा बालम, कमर में छिप जा। महाराज खुश भए हमरे गाना सुन के? हाँ बालक, हाँ, हम बहुत खुश भएन, बहुत। तुम्हारा 10 रुपया दे दो हमें, हमारे बड़की अम्मा रोज दे हमें। पहले एक ढाकिया मूंगफली लेके चलो, तब मोटका देवी से हम कह दे 10 रुपया दिए के, पहले चलो लेके। बरम बाबा तो हमरे घर हमेशा आवा करो, तुम 10 रुपया हमें देबो तो। करे दहिजरा पूत, कलुआ तोका डर नहीं लागत है, बरम बाबा के रोज बुलावत थी अपने घर। अच्छा ठीक है, अब हम चलित है, ई लो अपने बड़का जीजी के संभारो। अरे बड़की जीजी, ए बड़की जीजी, उठो, बड़की जीजी। अरे गोहार लागो हो, गोहार लागो, गोहार लागो, गाँव वाला गोहार लागो, हमरे बड़की अम्मा बेहोश हो गई। हाय गे हमार बड़की जीजी, अरे दादा का होइ गया हमार बड़की जीजी, तुआ का होइ गया? अरे उठाओ दखिनहा, उठाओ बड़की जीजी, उठाओ। ए जीजी, ए, होश में आयो हमार जीजी, होश में आयो। अरे हाँ रे, ई का रे भतरा काटी, हम्मे का पकड़े है तोरे, काहे पकड़े है? अरे हमार जीजी, पिपरा पर की भरा मारा तोहरे ऊपर जीजी। कहीं से मूंगफलिया बड़की जीजी के देके आओ, खाई ले बड़की जीजी। अब भतार काटी, हम मूंगफली नहीं खाई थे, हमरे ना नीक लागत मूंगफली। अरे हमार जीजी, हमारे जान और जिंदगी के सवाल है, खा लियो जीजी, खा लियो, खा लियो जीजी, खा लियो। ये कलुआ खाते पहुँचाई था, कहीं से बड़की जीजी खाइए तो हमार आत्मा जुड़ाई। तो खा लियो हमार बड़की जीजी, खा लियो। अच्छा ठीक है, इतना जब कहा तो तब खा लियो, भिजवा दिए।